बीतई दिन दुपहर अउ सुबह शाम तरकारी मा, जिया जरई ससुरारी मा ना। हाँ? बीतई दिन दुपहर अउ सुबह शाम तरकारी मा, जिया जरई ससुरारी मा ना। हमरे घर में जय मनई है, सबका तय मेर का नाश्ता चाही। जनी बूढ़ा हमरे हैं, इनका सबेरे, दुपहरे, संझा तीनों टाइम नाश्ता चाही। तीनों टाइम नाश्ता बनाई दिया, तीनों टाइम चाह बनाई के दिया। जब से ससुरे आए हैं, तब से खाना बनात बनात हमार जीव कचाए जात बा। ए जान लिया बहिनी, कुल घरन का बनावत खवावत हमार जीव उबियाए गवा बा। नैहरे नाहीं जाए के मिलत बा कि चली जाई, छुट्टी मिली जाए यह चूल्हा चौका से। आ जा रही जाए, कब से सब्जी छौंकी है, अबहीं बुलकबउ नाहीं किहिस। गैसिये नाहीं जरत या का? अरे हमरी माई हो, गैसिये खतम होइ गए का? अरे मोरी मैया रे मैया, गैसवइ खतम होइ गा। तब त कही 1 घंटा से सब्जी छौंकी है, अबहीं पाकी काहे नाहीं? लिया बहिनी, तब नाहीं त अब बनी। गैस खतम होइ गए, न अबहीं सब्जी चुई गए बनी के, न रोटी बनी पाए बा। जाए बहिनी, बूढ़ा से बताई, कह दी गैसिया भरावे, तबे तो रोटिया सब्जिया बनाउब। अब तो मन ना लागे केहू के खातिरदारी मा, जिया जरई ससुरारी मा ना। हो अब तो मन ना लागे केहू के खातिरदारी मा, जिया जरई ससुरारी मा ना। देखा, चरी लाइ के धरे बा कौनो, आधा घामे में बा, आधा छाहे में बा। 50 दाईं कहे नन्हन से कि चरी काट के लावा करा, तब ओसारन धइ दिया करा नीक के छाहे। आ जब काटे के होए त नेसुहा पे लइके आवा करा, लेकिन नाही, हमार कहा थोड़ा मनिहैं, लाइ के धइ दिहे हैं, अब झुराई जाए जबले काटिहैं तबले। अरे कौनो हमार कहवा सुनबा त नाय करते, सिवाय अपने मनहिन का कराथे। अम्मा, ए अम्मा। का बा, कहा? अम्मा हो, गैस खतम होइ गए, अब खाना कैसे बनाई? ले चला हमारे फूंक दिया, बरी जाए, अब बनाई लिया खाना, गैस खतम होइ गए तो। वही एक्को महीना नाय भा गैस भराए, अब गैस खतम होइ गए, कौन मेर बनावत ही खाना? इतनी महंग गैस होइ गए बा, और रोज तोहार गैसे खतम होइ रहत है, कहाँ इतना पैसा मिले रोज गैस भरावे का? कहो अम्मा, दिना भर में 72 चीज कुल घरे बनवावत है, खात है, तो गैसिया खतम ही ना होए कि हम गैसिया पी ली थी, बैठ के शुरू की ली थी। खाए पिए वाली चीज होत ना, तब वो कह दिया तू बूढ़ा कि गैसिया पी ले हो अभी। अरे तो गैसिया खतम होइगा तो चूल्हा पे खाना बनाई लिया कि लकड़ी कंडा ना आए ना तोहरे। यही बरसात हम चूल्हा उल्हा ना बारे जा बूढ़ा, खाना बने चाहे ना बने। हाँ, तू तो राजा दाऊ की बटिया होइ गए है, का करे तू चूल्हा पे खाना बनाउबू? चुपाई मार के जा, कंडौरा में से लकड़ी निकाला, कंडे निकाला और जा चूल्हा बार के खाना बना, बल्कि महारानी ना बनी जा। ए बूढ़ा, खाना बने और या ना बने, हम चूल्हा बार के खाना बनावे ना जाब। जा गैस भरावा, तब वही लाके खाना वाना बनाओ, नहीं हम खाना वाना बनाउब ना, पहले बताई दिया थे। चूल्हा बार के खाना ना बनाउबू तो ना बनावा, लेकिन हम गैस ना भराउब। जीव कचाए जात बा हमार गैस भरावत भरावत। इतनी महंग के गैस ही बाटे, तू का खाली मुंह से कह दिया एक बार, "अम्मा गैसिया भराए दिया।" रुपया थोड़ा लागत है गैस भरावे में, फ्री में आ जात है रुपया। तो ना खा, जब ना गैस भराउबू तो चला फिर हम चुपाई मार के बैठब। चुपाई मार के ना बैठे बा, कल्लम जा लकड़ी कंडी लेके आवा, अब चूल्हा बार के खाना बनावा, नहीं हम भद्दरा उतार लिया तोहार। अब ज्यादा तीन पाँच करबू तब यही लागे तोहरा माई के लगे फोन लगाउब। हाँ, तोरे नैहरे ना कहियो चूल्हा बरत, गैसिया पे हमेशा खाना बनात है। बुढ़ंची महा कुकुरी बा, जैसे कौनो बात है तुरंत हमरे माई के लगे फोन लगावत है। हमार माई वैसे है, हमहिन का चिल्लाई है, इनका बुढ़ंचा का ना बोली है। चूल्हा बार के तो हम खाना ना बनाउब, चाहे जवन होइ जाए। चला थई बड़की जीजी से कहब, बड़की महारानी बनी है, चूल्हा बार के खाना ना बनाई है। वह अमेरिका से आए हैं, फ्री में गैस ही आ जात है, पैसा नहीं लागत गैस भरावे में। हे हमरे राजा कोहाब रोज छोड़ी दा, हे हमरे राजा कोहाब रोज छोड़ी दा, पूड़ी कचौड़ी कई जेवना बनाया, पूड़ी कचौड़ी कई जेवना बनाया। जियैला जवाई लिया दिल से नाता जोड़िला, हे हमरे सैया कोहाब रोज छोड़ी दा। जियैला जवाई दा दिल से नाता जोड़िला, हे हमरे सैया कोहाब रोज छोड़ी दा। हे हमरे राजा कोहाब रोज छोड़ी दा, हे हमरे राजा कोहाब रोज छोड़ी दा। आ जा रे जाए बहिनी, जतने कपड़ा छांटा वतने रोज एक बंटा कपड़ा निकरा रहत है। अबहीं काल ही एक कट्ठा खड़ा होइ गा रहा। छाँट धोए के लाया ही बहिनी, चली फैलाई दी। यह देखा, का जानी केका भगवती माई हेंगा के लइके चली गई, रसरिया उखारी लइका। का बा दीदी, का तू ता बरबरात अहा? का बरबरात है, देखती ना है? काल्हे रसरी बांधे रहे ना, फिर का जानी के उखारी दिहिस। हे दीदी, रसरी वसरी चक्कर छोड़ा, पहिले हमार बात सुना। अच्छा बतावा, पहिले तोहरे वाली सुनि ली। का बा, कौन खबर लइके आए हयू? का हम मीडिया वाली हुई खबर लइके आउब? गैस खतम होइ गवा, गैस भरावा। गैस खतम होइ गवा तो जा बूढ़ा से कहा, का हमसे कहती है? बूढ़ा से कहन है, बुढ़ंचा कहती है जा लकड़ी कंडी निकाल के चूल्हा खाना बनावा। हाँ तो बूढ़ा सही तो कहती है, जा लकड़ी कंडी निकाल लावा, चूल्हा बार के खाना बनाई डाला। कि हुआँ शहर मा है, लकड़ी हेरे के बा, कंडी हेरे के बा, कुछ है ये नहीं। लकड़ी कंडी कुल जरी नाई गए बा, दुनिया लकड़ी कंडी धरी बा, चुपाई मार के जा निकारा, चूल्हा बार के खाना बनावा। हे दीदी, हम कबो चूल्हा खाना न बनाए है, न बनाउब। इंग्लैंड से आए है का, चूल्हा खाना न बनाए पाउबू? कि अपने खिया बनौती ना रही कबो चूल्हा खाना? चुपाई मार के जा, चूल्हा बार के खाना बनावा। हमार तो चूल्हा खाना बनावत बनावत जिंदगी बीत गए। इहे अब 2 साल से गैस ही आइ गए बा, उहो जब तू आई तब। वहाँ अमेरिका इंग्लैंड से ना आए है कि चूल्हा खाना ना बना पाउबू। चुपाई मार के जा, चूल्हा बारा, खाना बनावा। ए दीदी, आजकल सबके घरे गैस बा, सब गैस पे खाना बनावत है, केहू चूल्हा फूल्हा खाना बनावत नहीं। हे छोटका, केहू के देख के ना चला कि उनके घरे हुअत बा तो हमरे घरे हुए। केहू आसमान में उड़त बा तो ओका देख के तू ना आसमान में उड़े लागा। आसमान में ना उड़त है दीदी, जानियो, हम चूल्हा खाना ना बनाए है तो ना बनाउब बस। बड़काऊ से जा कह दिया गैस भरावे तब हम खाना वाना बनाउब। बड़काऊ पैसा धरे है का कि डाल हिलावत है रोज, छापत है नोट, नोट वाली मशीन धरे है। ज्यादा अमीरी न झारा छोटका, आ मनई की नाई जा चूल्हा बार के खाना बनाई डरावा। आवा बहिनी, एक दिन गैस ही नाई ना तो ये चूल्हा खाना नाई बनाए पावत है। हमार पूरी जिंदगी बीत गई चूल्हा बार के खाना बनावत बनावत। जब से आए है बहिनी गौने, तब से चूल्हा खाना बनावत है। आ इनके चूल्हा नाई बारा जात। खाली खाना तो बनावत ही, कि और कुछ करत ही? ना कह सकती चूल्हा बार के ना बना सकती। तो का करी? अब नई नौसर है, चली बाहर काम करी, खेत निरावे जाई, गोबर बहावे जाई। नई नौसर है, टहलिया ताई नई नौसर है, वो बोले ताई टपर टपर बोले जाती है। देखा दिया बहिनी, कहत यह नई नौसर है। अब बोली ऐसे बोलती है जैसे हमार माई। ना गैस भराबू तो ना भरावा, हम खाना ना बनाउब। बा कुल घरे खा ले है चारों हाथ से। ना बनाबू कैसे ना बनाबू, हैं? वहाँ खेत में से खट के आए है धान निराई के, भूख के मारे रहाई सी नाई ले। अब्बे ना खाना बनाई दियो ना, तो तोहार नैहर सासुर एक कह दियो बच्ची। अबहीं तू का जाने है हमका? जेठानी होई तोहार, हाँ, छठी के दूध याद कराई दियो। देवरानी हो तो देवरानी खान रहा। जाई रसरी हेर के लइके आई, तब बांधी त कपड़ा फैलाई। आज रसरी बांधी दिया, अगर दोबारा केहू खोलिस, तब ओके पूत भतार कुल एक्को बाकी ना लगाऊ। एक्को करम हम छोड़ब ना, चाहे जे रसरी खोले। जेतने करे ओतने कम बात है, जेका होए उहे हमहिन के बोल के चला जाए। चलत है लकड़ी निकाल ले जावे, और नाश्ता बनाई दिया, खाना बनाई दिया, लेकिन बिहान से कुछ ना बनाओ। इनके सब जने के मनाई के करत हम। यही बरखा में भीज भीज लकड़ी कंडी, चली बार के सुलगाई, और खाइए में धुआं हुए तो चली खाना बनाई। बिहान राखी बंधन हुए, चली जाब अपने नैहरे, एक महीना लौटबे न करब। यही कुल घरे चूल्हा बारी है, बनाई है, खाई है। अरे मेरे माई रे, नगिनिया काट ली। अम्मा, ए अम्मा, अरे अम्मा, दौड़ी आवा, हमरे नगिनिया काट ली। अम्मा, ए अम्मा, अरे का मरी गई? का बारे, का हो चिल्लात है पाँच गाँव में? ए अम्मा, हमरे कीड़ा काट ली। बड़ा नखरा आवत है तोहरे, नगिनिया काट ली। तू कौनो नागिन ले कम है, तू कहीं नागिन काटे आए? अरे नहीं अम्मा, हम झूठ नहीं बोलत हई। वही लकड़िया निकालत रहे, तुरंत आए के हवा की ली थी। ए हमारी मैया, एतनी नखरही मेहरारू हई तू, का करे तोहर माई दादा बियाह कराई लागे, वही नैहरे में रही हो तू नखरा देखावती हो। अरे अम्मा, मानत ना आव, यही लकड़िया में रही नगिनिया, बही का जानी कहाँ चली गए। मत ना देखाती जा नगिनिया, कहाँ बा? यही हमका काटी थी अम्मा, यही कहूँ हाली गए हुए। अरे अम्मा, सही कहत है, नगिनिया काट लिया बा, बहुत जोर पिरात बा, मारा था। नगिनिया ना, खगिनिया काट लिया बा, कुछ ना। चुपाई मार के लकड़ी निकाला, चल के खाना बनावा। ए जिज्जी, जिज्जी हो, जिज्जी हो, ए जिज्जी। का बा रे छोटकी, का बा, कटाई फारत है कब्बे से? ए दीदी, आ रहन लकड़ी निकाले, यही खरन नागिन बैठी रही, हमें डस लीस। अम्मा कहती है, नखरा करती है। हो, हम तो कहीं खाना बनैली, हम तो बलावती है खाए की ताई, दुई कवर चली खाई। बहुत छतीसी मेहरारू देखे रहे, लेकिन तोहरी खान छतीसी केहू के नाई देखे। माने के परे बहुत छतीसी है यू। सावन भादो कुआर कातिक बीत जात है, कीड़ा दर्शने ना। चरी में खान बहुत जानी छतीसी मेहरारू रहत ही। खाना बनावे पर जाए कहिहैं हमरे कीड़ा काट ली। हाँ, बा कीड़ा, हमें तो ना देखात बा कहूँ। अरे इनका खाना बनावे के बा चूल्हा बार के ना, तब नखरा करबे करिहैं। अरे दीदी, हमरे बतिया विश्वास करा, नगिनिया डस ले बाय। कहाँ बा नगिनिया, कहाँ बा? हमका तो ना देखात बा कहूँ। अरे दीदी, काट के तुरंत वही में हाली गला करिया मा। विश्वास नाहीं ना दीदी, देखा हमरे अंगुरी मा से खून निकलत बा, देख लिया चाहे। अरे हाँ, तोरे छोटकी, तो फुरे तोरे अंगुरिया मा से खून निकलत बा। अरे अम्मा, फुरे नगिनिया काटी ले है बा। देखी तोरे छोटकी, आ देखा अम्मा, जन तोरे विश्वास नाहीं होत बा, या देखा खून निकलत बा अंगुरिया मा से टपर टपर। अरे हमारी माई रे, ई तो हबक के काटी ले है बा। दिया तोरे मोटकी, कहाँ गई नगिनिया, दिया कुटाओ। ए अम्मा, यही वरिया गई बा हमारी जान, या देखा ई खुरुर खुरुर होत बा। अरे मोटकी, वो से ना दिया, लकड़ी ले ले, लकड़ी ले घुइयाव। अरे अम्मा, अरे अम्मा, अरे गरीब वाले दुनिया, अरे अम्मा हो। ए मोटका हथिया, का करे हमरे ऊपर कूद के चढ़ गई, मार डरउबे हयू का? अरे अम्मा, नगिनिया निकली बा, निकली बा नगिनिया। अब देखा लखत बा। अरे अम्मा हो। अरे हमारी मैया रे, अरे भाग मोटकी भाग, भाग नाहीं अपने सबका हबकी ले। अरे हे अम्मा, कहाँ भाग है हमका छोड़ के? अम्मा हो, हे अम्मा भागा ना, हमरे चक्कर आवत बा। अरे राम हो, अरे अम्मा, हमरे बहुत जोर चक्कर आवत बा। अरे अम्मा हो, अरे दैया हो, नगिनिया देख के तो हमरे पसीना छूटी गा। अब हम का करी? अरे राम हो, ए अम्मा, बहुत जोर चक्कर आवत बा हमरे। अब हम गिरन, गिरन अम्मा। ए अम्मा, अब का होए? जल्दी लइके चला, कहूँ देखावा या का? रह जा बनवरिया के बलाई, अब लइके चला, रमैखिया धरवाई लावा जाए। अरे रह जा बनवरिया के बलवाई, कह दी लइके चला, रमैखिया धराई लावा जाए। अरे राम हो, अरे त अम्मा सोचत का हई, बलावा जल्दी। बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा, अरे कहाँ हया भैया, जल्दी आवा। अरे का भा रे माई, का बा चिल्लात हा कुल मिला? अरे भैया, यही छोटकी का नगिनिया डस लिहिस। नगिनिया डस लिहिस? अरे तो हियाँ का करे आई रही ई? आई रही लकड़ी निकाले यही। आज इनको बप्पा गैस खतम होइ गए रही, त अम्मा कहिन जा लकड़ी ले आवा, चूल्हा बार के खाना बनाई लिया, वही आई रही लकड़ी आने। ले चला भैया रमई काका खिए दवाइया पियाई लावा। हाँ माई, चल, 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 उठा, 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 लेके चली जल्दी। चल दखिना ही चल, अब दवाई पियाई दे रमई काका, अब ठीक आई जाबी। का रे मोटकी, बताओ, किरवा हेर के मारा तो नहन कि नाय? अरे मिलबे नाय कि भाग गए काटी के, कहाँ से मारी? अरे बापा रे बापा, अगर पलट जाए ना तो होई बीती। अरे का करी, हेरा तरह पौबे नाय कि हन। आह, आह। अरे भैया देखा था, ओकर दशा खराब होत गया, जल्दी लेके चल। हाँ, हाँ, चला, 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 जल्दी लेके चली। ये का भा रे माई? अरे भैया, तोहरे मेहररुआ के कीड़ा काटि लेहे बाय। जी बापा रे बापा, ई कैसे रे माई? कहाँ रही, कहाँ रहा किरवा? कैसे काट लिहिस? अरे भैया, गई रही लकड़ी लावे, जात रही चूल्हा बार के खाना बनावे, का जानी कहाँ बैठी रही, डस लिहिस हबक के नगिनिया। अरे राम राम, एक से एक आफत आवा करत है। ए भैया, ओकर हालत बहुत जोर खराब बा, जल्दी गाड़ी निकाला, लेके चली रमई काका खिया झराई। नाही माई, झरावे फुकावे ना लेके चल, सीधे ले चल डॉक्टर खिया, सुई दवाई करिहे, आराम होइ जाए। हम तोहार माई हुई कि तू हमार दादा हुआ? हमसे ज्यादा जाना थे, सुई दवाई करावे दई है। चला अब रमई काका झारी दई है, फूंक दई है, बिख उख सब हेराई जाए। अरे नाही अम्मा, अब जमाना बदल गवा बा, सीधे डॉक्टरी लेके चल, झरावे फुकावे के चक्कर में ना पड़। अपन मुंह बंद कइले, जतना हम कहत हई वतना कर। गाड़ी निकाल और चल हमरे साथे लेके जहाँ चलत हई। हे भगवान, ये हमार माई अपने वाली करत है। चला फिर, ले चला, अगर मर गए हमार मेहरारू ना तो बताओ तोहार। उछिन्नी गाड़ू दुनिया के मनई रमई काका ठीक की, आ तू चला है डॉक्टरी करा, निकाल गाड़ी जल्दी। हे भगवान, का जानी कौन दुनिया में हमार माई जियती हैं, झाड़ फूंक के चक्कर में पड़ती हैं यहू जमाना में। जल्दी लेके आओ गाड़ी। बैठावा जल्दी जल्दी फटाफट। ओए अम्मा, बैठा जल्दी तू। अरे मोटा तिनची अगवा घुस कबू तब तो बैठब। जगहिया कहाँ बाय? अरे अम्मा, पिछवा जगहिया बाय तो बैठ ही जावही। कस के पकड़ लिया अम्मा खूब नीक के। अरे मोटका पकड़े तो है, तंची और घुसुक लिया। अरे अम्मा, अब गाड़िया चालू होए ना तो जगह होए जाए पूरे, बैठा। झिनकुआ बप्पा, ए झिनकुआ बप्पा, तू ना आवता बैठी जा। अरे तोहरन तीन जनी ना अमाती है, वही में हमहू बैठी जाई। अरे तो बैठक के कहत बा तुमका, गाड़िया पकड़ के लटक जा। अरे रहे दिया मोटका, तू सब जने चला, हम आवत है पैदल है। पैदल पता नहीं कितना देर लागे तुमका आवे में, पकड़ के लटक जा, साथे साथे पहुंच जाबा। लटकिया कि नहीं? हाँ, हाँ, पकड़ लिहन मोटका, लटक गयन। अरे भैया जल्दी लेके चल, गंभीर आतिन जाती मैं दखिना ही। ठीक है, पकड़े रहा भैया, चालू कर भाई गाड़ी। का रे माई, अबहीं केतनी दूरी बा रे माई काका घरा? बस, बस भैया, पहुँचाइन वाला है। यही बगिया बदिया उनके घरा होबे करे, यही जंगलवा में तो रहत है। कौनी वारी के मुड़ी रे माई? हियाँ तो दुई राह देखाती बिया। पछुअरिया मुड़ जा भैया, पछुअरिया। हाँ, वही वरिया बा रमाई काका घरा। ठीक बा, बैठी रहा आराम से सब जनी, पकड़े रही ठीक से। भैया पकड़े रहा सही से। अरे भाई पकड़े तो हई, यही के मारे भैया आराम आराम से लेके चल भाई, झटका ना दिया था यक्का। आराम से तू लटका रहा, मैं पहुंचावत हई 5 मिनट में। अरे भाई मारा पिछुआरा उछुआरा मल छुआ ली दाया, आराम से काव लटका रही। अरे भैया जल्दी लइके चल, गम्हिरातिन जाती ब्याय। अरे भैया हुआँ अगवा कहाँ लइके जात है? इहे तो हुआ रमई काका के मड़ैया, यही रुआ को। अरे भैया खड़ा होइके लखा ना, देखा घरे में होइहैं रमई काका, गोहरावा जल्दी। धीर धर दखिनही, धीर धर। अब आइ गए हैं रमई काका खिया पे दवाई पियाई देइहैं, चंगी होइ जाबे। रमई काका, ए रमई काका, अरे आ निकरा काका, कहाँ चला गया? अरे का बा भैया, कौन परेशानी बा? अरे काका, हमरे छोटकी के कीड़ा काटि लिहे बाय। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, ला आवा, ला आवा, ला आवा, लेटावा जल्दी से। एक तो सरवा रात भर दवाई पियावत पियावत ऐसे हमार नींद ना पूरी हुआ थी। हाँ, अब बतावा, का भा? कीड़ा काटि लिहे बा काका, कीड़ा। अरे काका, गई रही कंडौरा मा से लकड़ी निखारे, वह लकड़ी कंडी निखारत रही, बस किरौना काटि लिहिस। अरे काका, जल्दी करा, बहुत हालत खराब होइ जाती बा काहे। बड़ा विषधर सांप काटि लिहे बा, नागिन। अरे यार, कवन बहुत बड़ी बात होइ गए राजू, नहीं के तू तो ये रोवत है जैसे लागत बा हुआँ। अरे काका, चक्कर आवत बा ओकरे। चक्कर आवत बा, आवे दिया, कुछ ना होई। अरे काका, हमार देवरानी आता है, तंची जल्दी देखा। तोहरे सब जने शांत रह जा। चक्कर आवत बा, एकरे काव भा बा, हम समझ गए। यही काटे बा काका, ई हथवा मा। अरे काका, जल्दी देखा, दवाई ववाई पियावा, हमार पतोहिया बेहोश हुआ चली जाती बिया। अरे ये बेहोश होई के गिर गए होतिन, उल्टी फुल्टी कई के मर गए होतिन, तब हम जियाई दीत। तू सब का समझे हया? लंजू पंजू हमका जाना थे? जवन जवन जड़ी बूटी धरे है ना कि अब्बे देखाई दी तो उठ के बैठी जाए। सुंघावत तो दूरिन बा। अरे काका, जवन करे के होए तनी जल्दी करा, जल्दी ठीक करा हमरे छोटकी का। बस तुरंत हम गयन, दवाई घोर के लइके आयन, पियायन कि अब्बे ये चंगी भई। लेकिन भैया चार्ज हमार बहुत टाइट बा। अरे काका, चार्ज लिया चाहे जवन लिया, लेकिन जल्दी ठीक करा हमरे मेहररुआ का। हाँ हाँ ठीक, हम कइ दियब, ओकर गारंटी बाटे, लेकिन 2000 लियब। अच्छा काका, तू 2500 ले लिहा, जल्दी हमरे मेहररुआ ठीक करा। हाँ ठीक बा, हम लइके आवत हई दवा। कनिया चलती बा कि नाहीं चलती बा, कह दिया छीता। छोटकी, ए छोटकी। मोटकी बोलाए जा, वका बोलाए जा, जइहे माता ही ना पावाए। छोटकी, ए छोटकी। ए रमायू काका का जानी कहाँ चला गए, घुसरी गए, जल्दी निकलत ना आया है। अरे लाया हो रमाई काका दवाइया, जल्दी जल्दी पियावा हमरे भया हुआ का। ए रमाई काका निकलते जल्दी, काव करे लाग्या? ए काका जल्दी आवा, हमरे मेहरारू का हालत सीरियस ही बिया। अरे रह जाते तू सब जने तो हमार खाब भारू कइ दिहा, दू कवर खाई ली आवत हई। अरे हमारी माई रे माई, हियाँ केहू के जीव निकलत बा, इनका खाए खाए परी बा। अब तो दवाइया पहले पिया देता तो खाते वाते वहीं जाए के। अरे काका तंची जल्दी कह रहा हो, आवा जल्दी काका। भाग सारे, लेके जा अपन मरीज, हम ना देखब। ले जा अपन मरीज, जहाँ देखावे के देखावा, लेके जा, भागा। ए काका, तोरे अगवा हथवा जोड़ी गोड़े गिरी, काका जल्दी चला आवा। खनवा बदियम खाई ली है। तू चले हमरे घरे, तुहे पूरी पकवान खवाई दियब, लेकिन पहले हमरे छोटकी दवाइया पियाई दिया। अच्छा रह जा, आवत हई। जल्दी आवा काका। अरे काका जल्दी आवा। हमारी नेन्हन आफत कइ दीन जब से आए हैं, खा भारू कइ दीन। चला छोड़ा हटावा, बाद में खाबे। देखा भाई, पहले हम जांच कइ लिया तब इलाज करा। अरे काका, जवन जांच पड़ताल करे के होए तवन जल्दी करा। पहले इनका गोड़ उघारा, तीन चीज बताई। लिया काका देखा, बच्चा पिरात बा? नहीं। अब पिरान? नहीं। अब? नहीं। हटा बगल हुआ, इनका दवाई पियाई जल्दी। देखा नीबी पाती। अरे काका, ई नीबी पाती वाती का करे खवावत है? बहुत बोलत है, तो बहुत ज्यादा बोलत है। पहले हमें चेक कराई दे, एका खवा के चेक करब। अरे काका, नीबी पाती वाती हमरे सब खवा के लेके आए रहन है। अच्छा, तब तही वजह होई गए है, का करे हमरे लगा लेके आए हैं। लेके जा अपन मरीज, हट। मोटका, तोहरे बुना बोले रहा, इसी नाई रहा, जहाँ रहा तू वही काम बिगाड़े रहा थी। चुपाई मार के बैठी रहा। अरे रमाई काका, तुहे जवन करे के बा तवन करा, एकर बात ही ना सुना। तो जहाँ रहत वही काम बिगाड़ती रहत है, ऐसे घरहू करत, ऐसे बहरहू करत है। ए काका, जवन करे के होए जल्दी करा, दिया ना लगावा, पियावा दवाइया। ए मुँह खोल, पी जा पूरी दवाई। बस दवाई पियाई दे ना, बस 3 देर में चंगी होई जाए। अरे मोरी माई रे, का मुँह हुआ तो और करिया हुआ चला जात। ओहो काका, हमार मेहररुआ तो और झौरियान चली जाती बिया। चुप रहा तू सब जने, तू सब कुछ जनते ना। अबहीं ऐसे रहइ दिया था, अबे आधा घंटा बाद एक डोज और पियाऊ, तब सही होई। ए रमाई काका, तोहरे घर का मनई होते, तब समझ में आवत तोहरे, इतना लेट लेट इलाज कराता है जवन। कुछ ना है, ई तो कहा हम दवाई पिया दिहन, ना हम फूंक दे होई, तबई ठीक होई गए होती। ए काका, ए काका, हमरे मेहररुआ के अँखिया अँखिया करिया होई जात बा, मुँह हुआ, देखा काका। साले नहीं के दवाइया असर करती बा, अँखिया करिया हुआ चली जात बा। मारा देख लफाटा बहरिया जाए पर बाप। अच्छा सुना, तू सब जने इनका किंची देखत रहा, हम दुइ कवर मार के आवत हई। अरे मोरी मैया हो, मरी जी दुआरे कहरत बा, इनका खाए खाए परा बा। कहो अम्मा, एकदम पेटहै है का? ए झिनकुआ बापा देखत हया, छोटकी के अँखिया अँखिया करिया हुआ चली जात बिया, जिभिया उभिया एकदम उल्टी जात बिया। अरे हे देवर जी देखत हा, आधा घंटा होई गया, अबहीं काका निकरबे नाहीं किहिन खाए के। आ देखत हा छोटकी के जिभिया उभिया उल्टा चली जात बिया, दतवा दतवा बइठ ही गवा। छोटकी, ए छोटकी, छोटकी, ए छोटकी। अरे देवर जी छोटकी बोलती नाहीं ना, बोलावा किंची काका का। काका, ए काका, ए काका, आवा जल्दी, देखत हा, सीरियस हुआ चली जात बा हमार भाई उहा। अरे राम, का जानी कहाँ चला गए, देखा तो एकर हालत खराब हुआ चली जाती है। का भा राजू, तोहरे सबके चैन नाई न मारे हा, दिमाग खराब कइ दे। अरे काका, देखा तो हा, ओकर दतवा दतवा बइठ ही, एकदम बोलती नाई ना, ओकर हालत बहुत गंभीर होइ गई बा, तिनती ओका देखा। अरे एकरे तो नींद लाग गई रही, जवन दवाई हम पियान, उ कौनो असर ही नाई की। तब का होए काका? होए का? एकर हालत ज्यादा गंभीर होइ गई बा, कहूँ अंतर लेके जा। का कहा काका, अंतर लेके जाई? अरे काका, ऐसा ना कहा, अकवा डजवा जौन पियावत कहत रहा, पियाई दिया, दिया डजवा एकवा। डजवा फजवा अब ना पियाउब। काहे काका? अरे दवाई नाहीं काम करती बा राजू, तो का पियाई अन्ना से? कहो काका, तू तो कहत रहा कि मनई मरत रहा तब हम जियाइली, तब काहे ना छिकात गया? अरे तो का करी, पहले ऐसन केस हम देखा था, जौन हमार दवाई ना ऐसन किहे बा। ज्यादा बहस न करा, इनका जल्दी लेके भागा। अरे बस का ना है नहीं, लेके जा कहूँ अंतर। जल्दी करा ना, शरीर इनके काली पड़त बिया। अरे भैया, ई दवाई फवाई पियाल चक्कर में ना पड़, चल जल्दी लेके एका झराई। हम आई तो सही कहत रहे हैं, लेके चल पहले झरावा जाए। ओका उठा जल्दी लेके चल, चल भखई के झराई। अरे मोरी मैया हो, ये कुल घर मिलके हमरे मेहररुआ के डेरा लइ लई है। कब से कहत है ले चली डॉक्टरी, तो झरावे फुकावे के चक्कर में पड़ी है। तो चुपाई मारे रहता है, का कौन पता झाड़ फूक में कितनी ताकत बिया। उठा जल्दी पतोहिया का लेके आओ। ले जा भैया, ले जा, ले जा जल्दी इनका, इनका हालत ज्यादा गंभीर होइ गई बा। हम जवाब दिया था, लेके जा हियाँ से, अब हम न संभाल पाउब। चला मलकिन, चला लेके चली तोहे झराई। अरे हे, हे, कहाँ भाग रहा कुली घर है? कुछ हमारा गोहनी बट्टा करउबा कि नाहीं? हियाँ हमार मरीज गंभीरान बा, तू का गोहनी बट्टा पारी बे? ऐसे थोड़ा हुआ था, इलाज करा लिया तो उसे पैसा दे दिया। दिया हमार गोहनी बट्टा। ए काका, रुका रहा, सबर करा। पहले अपने मरीज का हम ठीक करवाई कहूँ न कहूँ, तब तोहार गोहनी बट्टा दिए आउब। घबराए ना काका, आउब जरूर तोहार गोहनी बट्टा दिए। आज इनको बापा जल्दी लेके चला, ओकर हालत बहुत खराब बा। ले आओ भैया, ले चल हाली हाली, भखई खिया लेके चली, भखई बहुत बढ़िया झारा थे। अबहीं एक जने खिया लेके गए रही, बहुत नीक के झारी दिहिन। तो हाँ थाई माई, अबहीं मानी लिया, ले चला डॉक्टर खिया हमरे मेहररुआ का। ए, अपन दिमाग ना लगाओ, अबहीं तो झाड़ फूक के शक्ति देखे ना है कही हो। कि जहाँ ले चलक कहत है ना, हुआँ मरा मनई जिंदा होइ जात है। आ हमरे पाछे पाछे जल्दी। अब्बे ना देखते भर में ठीक कइ दीन तो हमरा ना फूलमती ना। लइ चला, लइ चला, मार डरावा हमरे मेहररुआ का। तुहे कौन फरक पड़े बा? हाँ, विधवा तो हम हुआ अब ना। रुका, रुका, पहुँच गया। उतारा एका नीचे। हम गोहरावत हई भखई बाबा का। बाबा, ए बाबा! का बा बच्चा? अरे बाबा, हमरे पतोहिया सांप काट लिहे बा। तिनची झाड़ देता ठिकाई जात। अरे बाबा, हमार छोटकी बहुत ज्यादा सीरियस होइ गए बा। ओकर अखिया अखिया उल्टी गए बा, जिभिया उभिया पलटी गए बा, दतवा दतवा बैठी गए बा। अरे चुप रहा, का भिलभिलाती है ना से? हियाँ के मरा मनई हम जिंदा कइ दिए है, इनका तखिए उल्टी बा, दतवा खाली बैठा बा। उतारा हो, नीचे धरा, नीचे धरा इनका। ई बतावा कब कहाँ काटी सी सपवा? कई घंटा पहले सांप काटे रहा? अरे बाबा, गई रही कंडी निकाले, वही सपवा काट लिही सी। और 1 घंटा होइ गए इनका काटे। ओहो, 1 घंटा हो गया? चलो कोई बात नहीं, यहाँ मुर्दे लोग को मैं जिंदा कर देता हूँ, तो इनकी तो केवल आँख बंद हुई है। ओम नागिन साबिन सब गिरा बीच में सोम नागिन नागिन ओम नागिन का नागिन का नागिन का नागिन मैं पिजासिन साबिन कोसिन नागिन। बस आधा घंटा रुका, आधा घंटा के बाद एकदम ये चंगी। अरे बाबा, बहुत मेहरबानी होई अगर हमार छोटकी ठीक आइ जाए तो। हम ठीक तो हम कइन दियब, लेकिन हमार चार्ज जवन आए पूछा तू सब जन। अरे बाबा, हमरे मेहरारू ठीक करे, जवन चार्ज लिया बा हम दियबे। नाहीं बच्चा, उ सब काम नाहीं ना, पहले हमें एडवांस में 5000 दिया। अरे बाबा, 5000? हाँ हाँ, 5000 दो एडवांस। हम ऐसे वैसे झाड़ फूंक नहीं करते हैं, बहुत बड़े बाबा हैं। हमारे यहाँ इलाज कराने विदेशों से लोग आते हैं, अमेरिका, इंग्लैंड, ऑस्ट्रेलिया, जापान, पाकिस्तान, सब जगह से लोग आते हैं। अरे बाबा, रहम करा, अबहीं पैसा नाहीं ना, जब हमार मेहररुआ ठीक आइ जाए तो हम तुम्हें लाके दे दिए पैसा। अरे कुछ तो दो, 1000 दो, 1000 दो पहले हाथ में। ए बाबा, हमरे जेबी में कौ चवन्नी नाहीं ना। भैया, तू ही धरे हुआ तो दइ दिया। अरे बाबा, का बताई, 100 रुपया खाली धरे है, अब कुछ खरीदा वरीदा काम लागे तो कहाँ से लियबै? तू गम करा, ठीक करा हमरे छोटकी का, तुम्हें पूरा पैसा दिया हम। ठीक है, पूरा पैसा दे के जाना। अच्छा, मैं जा रहा हूँ दूसरा मरीज देखने, इसका ध्यान देना, आधे घंटे में ठीक हो जाएगी। ठीक बा बाबा। अरे मोरी माई हो, हमका त कौनो सुधारे नाहीं देखात बा। अरे मोटकी, आधा घंटा तो बीत गवा, अबहीं त एकर अँखियो नाहीं खुली, न मुँहे सोझ हुअत बा। छोटकी, ए छोटकी, छोटकी रे। अरे अम्मा, छोटकी बोलतिउ नाहीं ना। कल्लू के माई, ए कल्लू के माई, हमरे मेहरारू पूरी देह ठंडी होइ जाती बा। तोहरे सब जनी के जाती हमरे मेहरारू के जीव चला जाए। 50 दाईं कहन कि हमका डॉक्टरी करावे दिया ले जाए के, लेकिन तू सब जनी यही झाड़ फूँक के चक्कर में पड़ी है। देवर जी, अब अम्मा किहा, कहा बहुत किहा, अब चुप मार के लेके चला एका अस्पताल। अब अम्मा कहा माने का नाहीं, इनका झाड़ फूँक देख लिहन। ऐसा कौनो बाबा हुआ थे झाड़ फूँक करे वाले, तुरंते पैसा माँगिहैं और झाड़ फूँक ढंग से करबे न करिहैं। चला लेके जल्दी एका अब हियाँ से। सही कहा था भौजी, अब ना अम्मा कहे लागब ना हम, चला था अब अस्पताल लई। अरे भैया, अस्पताल लेके जाए के हालत ही नाहीं ना, जा तू डॉक्टर का बुला के लेके आवा, हमरा सब का घरे लेके चल थई। ठीक बा भौजी, तू घरे लेके चला, हम डॉक्टर का बुला के लेके आवत हई। चला हो झिनकू बापा, उठावा, उठावा खटिया लेके चली जल्दी। अरे रहि जा, 10 मिनट और देख लिया कि जान अब्बे ठीक होइ जाए। कहा बूढ़ा, एकदम से जियरा निखर जाए तबे तू मनबू, हाँ? चुप मार के बैठी रहो, एको जबान बोली ना। अब तोहार वाली होई कि अब हमरा सबके वाली होई। ले चला हो झिनकू बापा, उठावा जल्दी। उखाड़ी पारा, करा अपने अपने मन का। अरे झिनकू बापा, इतनी देर होइगा भाई, डॉक्टर आए काहे ना? आ गए भौजी, आ गए डॉक्टर, बुला लें डॉक्टर का। आवा डॉक्टर साहब, जल्दी आवा। कहाँ है मरीज? आवा डॉक्टर साहब, या खटिया पलरी बा। अरे, इसकी हालत तो बहुत नाजुक है, अंतिम घड़ी चल रही है इसकी। आप लोग अभी तक कहाँ थे? पहले काहे नहीं बुलाया हमें? अरे डॉक्टर साहब, का कहिए, नहीं बूढ़ा हमरे झाड़ फूँक करावे गए रही लइके। जाओ झाड़ फूँक कराओ, हो गया काम इनका तमाम, गई ये काम से। भैया, अब हम इनका इलाज नहीं कर सकते, इनको जो होना था हो गया। नहीं डॉक्टर साहब, ऐसा ना कहा। अरे भाई, बेवकूफ हो क्या आप लोग? सांप काट लिया था तो डॉक्टर के पास लेके आना चाहिए ना, क्या जरूरत थी झाड़ फूँक वाले के पास ले जाने की? ये डॉक्टर साहब, हम कहत रहे डॉक्टर के यहाँ लेके चली, ये हमार माई का जनी कहाँ कहाँ झरावत फुंकावत रही ले जाए के। भैया, अब हम आपकी कोई मदद नहीं कर सकते, जो होना था हो गया। अरे नहीं डॉक्टर साहब, ऐसा ना कहा। जो है सो है, अब हम उसमें कुछ नहीं कर सकते। अरे का भा देवर जी, का कहत हैं डॉक्टर साहब? ए भौजी, तोहार छोटका गई। अरे मोरी माई रे, अरे हमार छोटकी रे। हमरे छोटकी रे। अरे मोरे रमवा हो, ई का होइगा रे मोरी मैया। का कर दिया माई, कुल तोहरी जाती बा बाबा, तोहरी जाती हम विधवा होई गए ना। अरे भैया जिनी रे बाबा, हम नहीं जानत रहनी सब होई जाए। ए हमार छोटकी रे। अब हम कैसे झगड़वा करबै रे हमारी छोटकी? केकर बटियाइतिया करबै? अरे हमार छोटकी रे, अब केकरे साथे करैला चरावै जाबै? अरे रे बाबा, ठंडी के दिन आवत बा। छीमी फरे, चना फरे, रे राम, टमाटर फरे, अब केकरे साथे चरावै जाबा? अरे मलकिन, काहे तू हमका छोड़ के चली गयू? अब चार ठो लड़का बच्चा कैसे हम संभारब? ओ भाई साहब, भाई साहब। अरे डॉक्टर साहब, अब कुछ ना बोला। अरे भाई साहब, मेरी बात तो सुनो। हाँ बोला, का कहा था यार? देखो, आप रो मत, एक बार हम रिस्क लेना चाह रहे हैं, थोड़ा हमको उम्मीद दिख रही है, क्योंकि इनकी नाड़ी अभी चल रही है। अगर आप कहो तो इलाज करके देखूं, भगवान की मर्जी होगी तो ठीक हो जाएंगी। एक इंजेक्शन लगा दे रहे हैं, आधा घंटे में पता चल जाएगा, बचना होगा तो बच जाएंगी, नहीं बचना होगा तो कोई बात नहीं। अरे डॉक्टर साहब, जल्दी लगावा, तब काहे खड़ा है यार? हटो माँ जी, हटो, हटो, इंजेक्शन लगाएं। अरे डॉक्टर साहब, रहे दिया, अब जवन हुए के रहा तवन होइगा। आप लोग रोना बंद करिए, हमको हमारा काम करने दीजिए। चलो, हमने इंजेक्शन लगा दिया, आधा घंटा वेट करो, ठीक होना होगा तो ठीक हो जाएंगे। अरे डॉक्टर साहब, जब जियरा निकल गया बा, तब कहाँ से ठीक होइ जइहैं? अरे जीजी, का होइगा ये अचानक दखिनहा का? बहिनी, का बताई, गई रही कंडौरो में लकड़ी काढ़े, वही कीड़ा काट लिहिस। ओ ही रे मोरी मैया। अरे बहिनी, वो नागिन रही, नागिन करियई। ओ ही रे मोरी मैया, नागिन का काटा केहू बचत नाई बहिनी, अब इनकई उम्मीद छोड़ दिया। अब कब काटिस जीजी, हमरे सबका पता ही नाई चली। हाँ, वही की है रोवे गावे लागे तोहरे सब, तब हमरे सब जाने। अरे बहिनी, कैसे जानबू? जैसे काटिस तैसे हमरे बूढ़ा चली गई झरावे लइके, कहीं चला झराए फुकाए लाई, अबे ठीक होइ जाए। दुई जने खिया लइके गई, कहूँ आराम ही नाई भा, तब झक मार के डॉक्टर का डॉक्टर साहब, आधा घंटा से ऊपर होइगा भाई, हमार छोटकी बोलिस नाय। अरे रुको, थोड़ा सबर करो। ए डॉक्टर साहब, सबर का करी? सोझे काहे ना कह दिया ताकि अब ना बचे हमार छोटकी? काहे बझाए है यही में? झूठे दिलासा देवावत है। अरे हमारी छोटकी छुआई के काहे चली गई बहिनी। देखा डॉक्टर साहब, अब हमार खोपड़ी गरम होत बिया। दुइ जगह ही लइके गएन, वनहू सब हमका बेवकूफ बनाइन, और तू आया, तू हमार दिमाग खराब किया है। जब ना हमार मेहरारू ठिकाए के रही, तब का करे तू ई दवाई, सुई लगावे लगे? तो आज सुई लगावते हमार मेहरारू मरि गए। अरे, ये क्या बोल रहे हो? क्या नहीं बोल रहे हैं? अब्बे हम तुमको यहीं धुकनेंगे, तब सही हो जाओगे। ए भैया, ऐसा ना करो, अभी 10 मिनट, 5 मिनट और देख लो। देखे सुने का कुछ बाकी नाहीं रहि गा डॉक्टर साहब, अब हमरे सबका खोपड़ी खराब होइ गए बा। मार सारे का, मार, मार भैया, मार। अरे बाप रे बाप, बहुत बेवकूफ इंसान है ये लोग। अरे बाप रे बाप, बहुत बेवकूफ लोग हैं। झाड़ फूंक में 4 घंटा लगा दिए, तब इन सबको नहीं समझ में आया, और इलाज करने में आधा घंटा लगा दिए तो इन लोगों को बहुत खराब लग रहा है। इन अनपढ़ लोगों को समझाना बेकार है। कहाँ भाग आया सारे डॉक्टरऊ, कहाँ भाग आया? हमार मेहरारू मरि गए ना यार, तुहू को मार डाउब। कहाँ जात हा कल्लू बप्पा? अरे कल्लू के माई, तू बोली हू? हाँ कल्लू बप्पा, हम बोले नहीं, हम ठिकाए गए कल्लू बप्पा। अरे डॉक्टर साहब, हमका माफ कर दिया, हम बहुत गलत समझन तुमका। तो कोई बात नहीं, हमको तो यही खुशी है, कम से कम आपकी वाइफ ठीक तो हो गई। अरे डॉक्टर साहब, आप हमरे सबकी ताईं भगवान बन के आए गई। हाँ डॉक्टर साहब, अगर आज आप ना आए होते तो हमार मेहरारू कतई ना बचे। देखो, आपका नसीब बहुत अच्छा था जो आपकी वाइफ बच गई, लेकिन जो कंडीशन इनकी हुई थी ना, इतना बिख इनके शरीर में घुस गया था कि इनका बचना मुश्किल था। सबसे पहली बात तो सांप काटे, बिच्छू काटे तो डॉक्टर के पास ले जाना चाहिए। आप लोग झाड़ फूंक के चक्कर में लग जाते हैं। अरे डॉक्टर साहब, हम का करी, ये नहीं हमरे माई जवन यहाँ है, ये नहीं के जाती। कहत रहन चला डॉक्टर खियाँ लेके चली, लेकिन ये झरावे फुकावे के चक्कर में पड़ गई नी। अरे भैया, अब गलती होई गई, का बार बार वह दोहरावत है? पहले झराइन फुकाइन से सांप वाप उतरी जात रहे, ठीक होई जात रहे, तो वह हम जानत ही रहे। लेकिन माई, अब उ जमाना ना है ना, झाड़ फूंक के चक्कर में पड़ा, कुछ हुआ तुरंत डॉक्टर इलाज करावे के चाही। हाँ अम्मा, आज तोहरिन जाती इतना झेलक परा बा, नहीं हमार छोटकी कब्बे ने ठीक होई गए हुआ। डॉक्टर साहब, आपके बहुत बहुत धन्यवाद हमरे मेहरारू के जान बचावे के ताईं। अब आज के बाद कान पकड़त हई, कुछ भी हुए सबसे पहले डॉक्टरी इलाज लेके जाब, झाड़ फूंक के चक्कर में बिल्कुल न पड़ब। चला, भगवान की कृपा से सब सही होई गए, यही में हमें खुशी बा। अरे माई, अबहीं कहाँ कुल कमवा होइगा? असिलका कमवा तो अबहीं बकिया ही बा। कवन असिलका कमवा भैया? रह जा माई, बतावत है। ए भैया, अब डॉक्टर साहब का फीस फाटा जौन दिए के होए दिया, ओकरे बाद चला हमरे साथे। कहाँ भैया? अरे भैया, भखई काका और रमई काका के फिसिया न दिया बा, चला वनहू दोनों जने के फिसिया दे आई। हाँ भैया, सही कहे, उनके दोनों जने तो फिसिया दिया बहुत जरूरी बा। चला फिर डॉक्टर साहब, आप जाए अपने क्लिनिक पर, हम आपके मोबाइल ही में पैसा भेज दिया था तुरंत। ठीक है, ठीक है, ओके, ओके। ए भौजी, चलबू तुहू कि हमरे सब जाई? अरे भैया, इतना अच्छा काम करे जाता है पुण्य वाला, काहे ना साथे तोहरे चलब? रह जा, लठिया हमहू ले ली। हाँ, हाँ, हाँ भैया, चला लठिया ले लिया जाए। हाँ चला यार, जम के फीस जमा कराई दिया जाए दोनों जने के, दोबारा जिंदगी में फीस लिए लायक ना रहे जौने। टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, बड़ा मजा आवै रजैया में। सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में, सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में, बड़ा मजा आवै रजैया में, बड़ा मजा आवै रजैया में। काका, ए काका! अरे के है यार, भागा यहाँ से जा, पहुँच गया ना से डिस्टर्ब करे। अरे काका, जौन इलजवा करावे आए रहन कल यहाँ, फिसिया लाए है तो आज फिसिया न लिया बा? हाजिया भैया फीस लेके आए है। आवा, आवा, बैठा, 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 लावा दिया फिर फिसिया। ढोंगी सारे पाखंडी, गांव भर में हमरे पाखंड फैलावे आए है। या ज्यादा बात कहीं ना कर, दे हुमुक हुमुक परसदवा। फिसिया जमा कर जल्दी, अबहीं एक जने का और जमा करवावे के बा। मार हुमुक हुमुक सारे का। अरे, अरे, ई का कहा था तू सब, हाँ? अरे मोरी भैया रे, अरे बप्पा रे, अरे राम हो, अरे ना मारा भैया। सरऊ नहीं के अंधविश्वास फैलाए फैलाए गांव के मनइन का लूटा था, हाँ, सबके जीव लिया था। अरे भैया, अरे भैया, मारा ना हो, अरे राम हो। झाड़ फूंक के नाम पर अंधविश्वास फैलावत है, हाँ? जेकर जीव चला जात बा, ओकरे घर के मनइन से पूछा, मार सारे का मार हाना की हाना। अरे नहीं भैया, अरे नहीं भैया, छोड़ दिया, अरे राम हो। अरे भैया छोड़ दिया, तोहर गांव छोड़ के हम चला जाब दूसरे गांव में। अरे भैया छोड़ दिया हो। सरऊ नहीं के, हमार गांव छोड़ के दूसरे गांव जाए के पाखंड फैलाउबा, हाँ? आज तोहार इतनी कुटाई करब ना, इतनी तोहार कुटाई करब, तोहार हाथ गोड़ सब तूर के बैठाए दिया। तू हियाँ से कहूँ जाइन लायक ना रहा। हमरे गाँव के इतना मनइन का जीव लेहे यहाँ, वहीं और तू दूसरे गाँव जवैया है। यही जाती आज हमरे छोटकी के जीव चला जात है। उ तो कहा टाइम पर डॉक्टर का बलाई लावा हमार भाई, नहीं आज जान लिया काम तमाम ही रहा। सरऊ चश्मा लगाए के हीरो बनाया है, चला है बाबागिरी झारे। मार मार जुल्फिया उल्फिया उखाड़ ले, देखो असली हुए कि नकली लगाए बा। अरे भैया माफ कर दिया हो, माफ कर दिया, गलती होइ गई। का करी भैया, देखा था कौनो काम धंधा आइए ना ना, बेरोजगार मनई रहन, घरे दुआरे खर्चा पानी चलाई ना पावत रहन, तो का करी, हम क्या चला यह धंधा चालू करी। अरे सारे, कौनो नीक काम कइ लिहे होत्या, चौराहा सब्जी बेचत्या, ठेला लगाइ लिहे होत्या, चाट समोसा बेच लिहे होत्या, वहमा इज्जत ब्या कि यहमा इज्जत ब्या? अरे भैया माफ कर दिया हो, माफ कर दिया। बिहान से हम ठेले लगाउब, सब्जी बेचे भैया। अरे सरऊ तोहार हम जानी थी, जहाँ पे छोड़ दिहन ना, फिर वैसे तू करबा, बिहान से फिर केहू बेवकूफ बनाऊ। अरे नहीं भैया, तोहरे मेहरारू कसम खात हई, आज के बाद हम ई काम छोड़ दिया। वो देखा सारे, हमरे मेहरारू कसम खात बा। अरे सारे, हमरे मेहरारू कसम काहे खात है? अरे भैया, हमरे बात पे विश्वास करा, हम छोड़ दिया अभी धंधा, बिहान से सब्जी ठेला लगाउब चौराहा पर, चाहे तू आके देख लिहा। अरे तो गोड़वा तोड़ दिया भैया, कैसे हम अपन ठेलावा लगाऊ? छोड़ दिया भैया, एक दाईं सबका मौका दिए के चाही। दोबारा ये गलती करिहैं तब ये बच के जाए न पाई। ठीक बा, छोड़ दिया, चला अब उनके लगे। हाँ, हाँ, चलो भैया, उनका बहुत ज्यादा हाई फीस बा, चला हाई वाली फीस जमा कर आई। ए मोरी माई रे, रे दादा रे, बहुत मारे आए सारे। अरे दादा रे, अब कैसे ठेला खरीदे जाई, कैसे सब्जी? लेकिन हमका जाइन के परे, ना अगर बिहान से फिर ये धंधा करब, अब की तो हमका दुनिया से उठाए देइहैं एन्हन। गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, चले लू कमरिया हिलाए के, आँख मारे बबुनी धसाई के, आँख मारे बबुनी धसाई के, आँख मारे बबुनी धसाई के। अरे हमारी माई हो, ई बाबा का हाल देखा। अरे ये सारे बाबा ना हुए, पाखंडी हुए, पाखंडी। इनके सबके छिछोरेपन के जाती, जौन सही बाबा है, उनके सबके बेइज्जती हुआ थी ब्याह। बार तोहार करे झपर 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 झपर, कमर तोहार करे लपर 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 लपर। बाती में तोहरे तराना बा, तराना बा, देखी के बुढ़ावा दीवाना बा, दीवाना बा, दीवाना बा। होई तो अठवा, होई तो अठवा अजूबा भइल, तनी बुखर बूजा भइल। हाय हाय, किनी बुखर बूजा भइल, तनी बुखर बूजा भइल, आय हाय, तनी बुखर बूजा भइल। वाह रे बुढ़ऊ सारे, नींबू खरबूजा हुआ तब। अरे भैया, हम बड़ा पकड़ के घांचे है, तू धुनैया करा। हाँ, रह जा, रह जा। अरे, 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 क्या हुआ भैया? ई का करत है तोहरे से? रुका रहा, रुका रहा, बतावत है का करत है। अबे ये मत की, अबे, अबे, मारा कुल मेहररुआ मिलके एका सारे का। जौनी जौनी जगह ही मारा कि साफ देखावे लायक ना रहे केहू का। का हो बाबा, बहुत तोहरे जवानी चढ़ी बा। ये तोहार जवानी हम झारिन दे। अरे बापा रे, अरे भैया, ई का करते हो? मेहरारू खाते मार खवावत है हमका। अरे भाई, हथवा से मार खाता है, अब्बे लतवा खाबा। उछिन्नी गाड़ू, झाड़ फूक के नाम पर अंधविश्वास फैलावत है, हैं? पूरे गांव भर में लूट मचाए है, पैसा लैले सबके झराई फुकाई करत है। तोहरी जाती आज हमरे देवरानी जान चली गई हुआ। वो तो कहा सही समय पे हमरे सबका दिमाग काम कर दी। जब जानत है कि हमरे बस का नाई ना, हम इलाज नहीं कर पाऊ, तो काहे हामी भरे हा? काहे कहा कि ठीक कर दिया? उ तब हमरे सबका फार्मूला हुआ है। ऐसे ना कही तो कैसे हमरे सबके लगे मनई आवे? भगवान की कृपा से जेका बचे के रहत बच जात है, जेका ना बचे के रहत तो का काव करी? अब जेका मौतिया आए रहे तो का हमरे सब रोक लिए बा? मौतिया ना आए रहत, तोहरे सबके लापरवाही से मर जात हमन। झाड़ फूक करे भला केहू के तबीयत ठिकात है? आज तोहर हमरे सब इतनी कुटाई करब कि झाड़ फूक जिंदगी भर की ताई छोड़ दे। अरे महाराज, काहे कुटाई करत जाबा? कुटाई कर देबा, हाथ गोड़ टूट जाए, काहे काबिल न रह जाबे। हमका माफ कर दिया, हम ई काम धंधा छोड़ दिया। पक्का? पक्का का भाई मालकिन, पक्का। मालकिन? उछिन्नी गाड़ू, हम तोहार मालकिन हुई कि अपने मनसेधू के मालकिन हुई? हमका मालकिन वालकिन न कहना है, अब्बे और कूटब तू। अरे बहन जी, माफ कर दिया, आज गलती भई गई, अब दोबारा गलती ना होए। तोहरे विश्वास ना होए तो मेरे राखी बांध दिया, राखी बांध के कसम धराई लिया, आज के बाद हम ई गलत काम कब्बो न करब। चला ठीक बा, कम से कम एक राक्षस तो सुधरे। अरे ले आ रे ललकी दखिनाही, ले आ रक्षाबंधन, एक डिब्बा मिठाई ला, जल्दी बांधी राखी बंधन इनके। भैया बहनी लोग, हमरे सब तो झाड़ फूक के चक्कर में पड़ के बर्बाद होइ गए। एक जने खेले गेन तो वही 10,000 लिहिन, एक जने खेले गेन तो वही 7,000 लिहिन। और तब आराम नाई भवा, झाड़ फूक के चक्कर में पड़ के बहनी हमरे सब जान लिया, आज अपने देवरान के जान ले ली। तू तो कहा समय पे हमरे देवर जी डॉक्टर का बलाए के इलाज करवाए दीन, ना जान लिया आज हमरे देवरानी के राम नाम सत्य। झाड़ फूंक के चक्कर में बिल्कुल न पड़त जा। और हाँ, बहुत भैया बहनी लोग हैं, ज्यादा ओझाई सोखाई के चक्कर में पड़ा थिन, भूत प्रेत के चक्कर में पड़ा थिन, तो बहनी बताए दी, भूत प्रेत कुछ हुअत नाहीं। हवा बयार हुआ थिन बहनी, एका हम मानी थी, लेकिन जे जतने विश्वास करा थे, वका वतने ज्यादा परेशान करा थी। ये लिए बहनी बिंदास रहा, ना विश्वास करा, ना परेशान हुआ। अब बहनी मन कहे वीडियो लाइक कर दिया जायो, चैनल को सब्सक्राइब कर लिया जायो, और हाँ, कमेंट लिख के जरूर बताओ जायो वीडियो कैसे लाग।